लेई और पहुँचाए देई अपने बिटियन के घरे त्योहारी, और वैसे अपने बिटियन का मंगवाए लेई। जब तक बहिनी बिटियन के घरे त्योहारी ना पठे दियो, तब तक जीव लाग रहत है। और बहिनी बिटिया त्योहार का अगर ना आवे तो सून लागत है, त्योहार नाई नीक लागत। और फगुई पंचमी तो बिना बिटियन के नीके नाई लागत। ए भैया अंगनू, अंगनू, कहाँ है हो? सबेरे से पता नहीं कहाँ सब गायब है। अबे तीनों पतोहियो नाई देखाई पड़तीन। का कौनो सुए के उठबे नाई किहिन का? एहन है एनहन से कि 4 बजे सबेरे उठ के बनाए डारे गोझिया। हाँ, लेकिन का जनी कुल उठिन कि नाही। ए बड़की पतोहिया, बड़की पतोहिया, कहाँ है रे? का हुआ अम्मा, का गोहरावती है? सुन होई गवा, कहाँ रही सब जनी, देखाए नाई परिउ? ए अम्मा, गोझिया बना दे, यही के मारा नाई देखाए परेन। अकेले बनावत रहे कि छोटके मझली रही? हाँ, कि कुल पघर के सुआवत रहिन? हाँ, तू अकेले मरत रहिउ। ए अम्मा, हम अकेले बनावत रहन। कैसे भाई रात भर दोनों जनी बतुआ रही, अपने मर्दे से लड़त झगड़त रहिन। हाँ, आवे नाई कहत रहे होली पहिया, तो हम कहन का करे जगाए उन्हन कहिया, पूरा उंघइयो ना पूर होए उन्हन के, हाँ, दिन भर कुल कुचुर कुचुर करी हैं। हाल हाल इन्हन नानीन का, आय, रात भर हमें बेटवन से झगड़ा करती हैं। ए भगवान, अन्ना से बूढ़ा कहिया बताए दिहन है, नाही तो। ए अम्मा, एका ताई ना रिसियाओ, उनके दोनों जन का अधिकार है अपने अपने मर्दे से लड़े के ताई। अगर उनसे सबसे ना लड़ी है, तो कैसे लड़ी है हमसे तुसे? अच्छा ठीक है, अंगनू बेटवा कहिया जा गोहराई के, और जौन कुल बनाए है त्योहारी दिए के ताई, गोझिया, गुलगुला, चिपस उपस और पापड़ वापड़ सब दे दियो। कह दो सब बिटियन के घरे पहुँचा दिए और बिटियन का वहलन से ले आई है लड़कन बच्चन सहित। या ले अम्मा, हमें गोहराई नहीं है, वह दे आई गई। ए अम्मा, काव भी नौका त्योहारी दे आई? अरे तनिका दोपहर हुआ दियो मनई, कहिया तनिका टहल बहुत कुछ कर लिए दो, आँख खुले जाए दो अच्छे से। अरे भैया, तोहरे बहिन लोग से बताए दिहन है हम कि सबेरे सबेरे भैया तोहरे जइहैं त्योहारी लइके और तैयार रहो, सब जनी चली आयो। भैया सबेरे सबेरे चली अइहैं तो कम से कम संझा के तो बनावे खवावे ना परे सबका। हैं, बेचारे वैसे काम काम किहाँ कुल मरी जाती हैं। यहाँ कम से कम नइहरे अइहैं, सुख से खइहैं तो बना बनावा। तो सासू अम्मा, हम जाई थे, बोरिया में कुल सामान भर के धई दी थे। हाँ जाओ पतोहिया, तैं भर दे सामान वामान, और बहिन के दोनों नानिन के हम ही भद्दरा उतारी थे, जो ना बहिन तक पसर के सोवती हैं। चलो अम्मा, हम जाई थे जब कहती है तब, कैसे भाई नहा धोई खा पिया तब तक हो जाई दोपहरिया। तो बहिनी, जितना कुल सर सामान दिए के रहा, सब यही बोरिया में यहाँ भर दिहन है, गोझिया गुलगुला सब। हाँ, अलग कहूँ धरी तो सब फूट फाट जात। हो बड़की जीजी, सबेरे सबेरे उठ के गोझिया ओझिया बनाए डारियो, और हम्मे सबका जगइबो नाई किहियो। हो बड़की जीजी, इतना गोझिया तू बनाए डारियो, और हम्मे सबका जगइबो नाई किहियो। अतना ना मुहा अपने देवरानिन कहिया, हैं, कि जगइबे ना करो, सब काम अकेले कई डारो। आगे तो बड़की जीजी ज्यादा मुहाती हैं, सोचत है का अपने देवरानिन के यहाँ परेशान करी। तू दोनों जनी चुपाबो तब्बे तो हम कुछ बतइबे। अहो बड़की जीजी, का बतइबो? ए बहिनी, 4 बजे से तुहा सबका गोहराई थे दोनों जन का, ए छोटकी, ए मझली, लेकिन ना बहिनी केउ जनी बोलियो और ना अपन ई दरवाजा खोलियो कि दरवाजा खोल देई। सोचन बहिनी लाओ अकेले हमहिन बनाए डारी, हैं? तू दोनों जनी 2 बजे, 2:30 बजे रात में अपने मर्दन से लड़ी हुआ, सब सुनाए पात रहा हम्मे, तब कहन अब रहाई दियो, सब निधरक सोवत होई हैं। हो बड़की जीजी, तू परखी लागत है जब हम सब अपने अपने मर्दे से बतुआई था। बहिनी, यही में ना कहा, परखी उरखी नाय लागी था, लेकिन बहिर नाय है, बगलिया कोठरिया हमारा है तोहरे सबके, हैं, नहीं तो। का करी बड़की जीजी, वही सब अपने बात पर अड़ा रहे, हम सब अपने बात पर अड़ी रहन। वो कहते हैं, हमें छुट्टी ना मिला, तो हम सब कहते हैं, छुट्टी लेके आवो। उठ गए दोनों जनी, आय पूर हो गए उंघाई तहा दोनों जन का। अब बताओ ले हाल, आधी आधी रात भर तू दोनों जनी हमें बेटवन से लड़त रही हुआ। ए सासू अम्मा, जाए तो सब कुछ छोड़ो। अया देखो, हम गठरी बनाए दिए ना, कैसा है? ठीक ठाक है? रुक जाओ, रुक जाओ, पहले इन्हन नानी लोग से ही जवाब सवाल कैली, तब ओकरे बाद में त्योहारी देखी था किस बांधे है यू। काहे ना लड़ी बुढ़ंचा, अतना कहि के थक गएन तुसे कि अपने बेटवन के लगे फोन मिलाइ दिया, अब कहि दो सब जने चलावे, लेकिन तू नाई मानियो तो काहे ना लड़ी? लड़ब तो हइये। कान खोल के सुन ले दोनों जनी, आइंदा से हम सुनी ना कि तू दोनों जने हमें बेटवन से बाजू है, हैं? देश परदेश बेचारे कमात है, आधी रात भर तू सब है फोन कइ के लड़बही, औंघई ना पूर होए बेचारन का, बीमार हो जइहैं कि नाई? ए बहिनी, तू दोनों जनी हमरे ओरिया काहे घूम के ताके लागियो? ई बताओ बड़की जीजी कि बूढ़ा का कैसे पता चला कि आधी रात भर हम दोनों जने अपने मर्दे से लड़े बाजन है? ए मोरी मैया रे मैया, फंस गए बहिनी। अन्ना से मैया हमरे मुंह से निखरिन गवा ई शब्द। ए नहीं तो अब ये नानी लोग तो हमें नाहीं छोड़िहैं। हाँ? काहे दोनों जनी लड़ासी है यू? और बड़की पतोहिया केहू के बोले जरूरत नाहीं है, यह हमें बताइस है। और काहे ना बतावे? घर में चाहे जौन हो जाए और हमें खबर ना हुए। ए बहिनी, हमरे मुंह से गलती से निखर गवा। अब रिसियाओ ना सब जनी। नहीं बड़की जीजी, गलती से नहीं निखरा हुए, जान बूझ कर तू कही हुए। और नहीं तो का, जान बूझ कर चुगली लड़ावती है कि सबेरे सबेरे बूढ़ा उठे तो हमार सबका एक खूब खबर लिए, हैं, आँख दीदा फुअर दिए मार के। ये तो नानी लोग चुप्पा चुप्पा जाओ सब जनी, आपन आपन काम पकड़ लियो, ना तो अब्बा इस तहार दोनों जन का भदरा उतारी था। सासू अम्मा तोरे हाथ जोड़ी था, आज इन्ना दोनों जन का मारो ना, नहीं तो हमरे ऊपर इल्जाम आए कि नहीं जाती ई मारी गान है। और चल गोझिया ओझिया ई कुल पैक कइ दे, अलगे पैक किहिस, नाई तो फूट फाट जाए। और कहि दे कि बिटियन गए सबका आन लेहे लड़कन बच्चन सहित। हाँ नंद लोग, हाँ, होली करे, अच्छे से सेवा सत्कार करबे उनके सबका, हाँ, जौन चल दिया थी दुइ चार रोज पहिले से होली करे, नाई कि होली के दिन आई और फिर संझा भर में चली जाई होली मिल के, हाँ, दुइ चार रोज पहिले से यहाँ टिकी जइहैं, हाँ, कब हफ्ता भर से पहिले, कब 15 दिन पहिले, हाँ, यहाँ ई मूड़े पहिया तांडव मचइहैं। आज अब की सोझवाई भी नहीं, आवे तो दियो। ए बुढ़न चाहे, आही तो। देखा बड़की जिज्जी, अब की जौन हम सब करबै, कि हमें सबका बोलो ना तनिको, तू बताए दीत है, हैं? जौन आई जाती है दुइ चार रोज पहले से, जौन गोझिया गुलगुला कुल बनाए रहा ही, ओका कुल ही चट करके चली जाती है, आठ आठ 10 10 लड़का लइके। ए जाती ही, हमें सबका ही भोगे के रहत है, जैसे कहिए तैसे हाजिर कर देती कुल सामान, हैं? का जानी कौन में तू बनी है, कौने माटी का है, तोहे जाती हमें सबके जीव का जरन रहत है। हाँ बहिनी, तुहे दोनों जन का कदर करे हो तो करो, और नहीं तो ना करो, लेकिन हम करबै। कैसे हमार महतारी बाप हमें ई संस्कार नाई दिया है कि अपने ससुराल में यहाँ सास ससुर का और नंद का, नंदोई का और सबका कदर ना किहो। हमें यह सिखावा गया है कि सबका कदर किहो, छोट बड़े का, तो हम करब। चलो बहिनी, हम सब अपने अपने काम में लाग जाए, इनके संस्कार के पाछे हम सब है ई पगलान जाइत है, भोगित है, है नहीं तो। हाँ चलो, यहाँ खाना पानी बनिन गवा है, का करहिन का है, चलो, हैं, तू गोबर पानी कइ लियो, हम चारा पानी कइ ली गाय भैंस का है। बताओ लेहन, एक तो पछलारे उठ के काम धंधा करो, हैं, इन्हें सबका जगाओ ना, ऊपर से इन्हन नानिन का ई बात सुनो चार ठू। एहसान तो मनती नाई है कि बड़की जिज्जी हमारा इतना करती हैं, और ऊपर से हमें ताना सुनावती हैं, है नहीं तो उल्टा चोर कोतवाल का डांटे। अच्छा बैठा रहो टकलुआ, हाँ, खूब बढ़िया से मलमल के नहवाए देई। मामा घरे आज चले के बा, मामा उता होइहैं। अरे टकलुआ, छगनवा के देखे हुए कहाँ है? वह आई जात तो नहवा धोवाए दीत, वहू के यहाँ लइके चले खाए। हाँ, अम्मा देखे हैं, काकी के द्वारे खेलत रहे। बताओ ले हाल, कही था से भगवती के लूटे से कि वकरे डैनिया घरे ना जावा कर, लेकिन वही के घरे दौड़ दौड़ जात है। हाँ, ई देवरनिया हमार फूटी आँखियों हमें नाई भावत। वो अपने लड़कियन के यहाँ रोक सकती है, लेकिन हम अपने लड़कियन का नाई रोक सकित। कैसे हमार लड़के ई मान नाई सकते हमार कहा। वैसे बहिनी, हैं, काउ दिमाग खराब कइके जाइत अपने नैहरे, बढ़िया बना बनावा खाए के पइबा मियर मियर का। खूब अच्छे के घूमब गाँव भरे में अब की बहिनी, सखिया सहेलर सब आए होइहैं, खूब मौज मस्ती करब। वैसे बहिनी, हमें तो चिन्हते होबो, अंगनू भैया के हम बहिन होई और मोटका भौजी के नंद। हाँ बहिनी, उनके बड़ी जनी नंद होई हम, चंपा। तो बहिनी जाइत है नैहरे अपने। हाँ, तुहू सब अपने नैहरे गयू कि नाई? ना गए हो तो चली जाओ, बढ़िया बढ़िया खाए मियर मियर। अरे ए टकलवा माई, खाना ना बहिन आए बनाइस का? काहे बनाई खाना बूढ़ा? हाँ, बना के खात जाओ, हम जाइत है अपने नैहरे, हमार अंगनू भैया आवत है, उन्हीं के साथे जाइत है। पैसा है भैया, हमरे कुल गोझिया, गुलगुला, चिपस, पापड़ वापड़ लइके आवत है, वही सब खात जायो। हाँ, हम जाइत है। अरे नानी, केसे परमिशन लिही है, केसे पूछ के जाती है नैहरे? अगर केहू से परमिशन ले बूढ़ा, हमार माई हमें लगे फोन किहिन, हम तैयार होके जाइत है। अच्छा, वो धरफुकना ई फोन कइ दीन, आ तू तैयार होइ गयू। अपने पतोहन का तो नाई पठौथिन नैहरे, और हमार घर फोरत आई, हमार पतोह रोज बलाए रहती हैं। हाँ? ए बूढ़ा, हमरे माई कुछ ना कहो, हमरे माई बराबरी तू नाई कइ सकती हो। जो हमार माई करे वह भर तू करबाऊ। ताले हमरे लगे फोन नाई किहिन धरफुकना, हैं? बिटिया के लगे फोन कइ के बलाए लेहिन। चलो कौनो बात नाई है, अब की तू बिना हमें परमिशन के चली गयू, तब तहार हम बताई, तुहे आने पठाई तब तू कहो। मैं छोड़ दिया बा, अपने बेटा के कह देबा दूसर बियाह, हाँ, जाए, भोगा लइके आठ आठ बेटवा, हाँ, हम केहू नाई बाझी हैं, जो रोज तिसरिया बलाए रहती हैं ना, तब पता पइहैं। अच्छा बुढ़ंचा, पैदा कइके बहाए दिहिन, और खर्चा केहू दूसर देखे, ऐसा कैसे केहू देखे? तो ठीक है, हमरे बिना परमिशन के ना जाओ नैहरे, और का? तो है ये बूढ़ा, हाँ, देखी तो के रोकत है। तो आ दे बेटा हमरे, अब तुहा कचरवाए दी था अच्छे के खूब। मोरी मैया रे मैया, ये सुनावे बुढ़िया हमरे जीव का करकच नाथ दिया है। हाँ बहिनी, ये सुनाओ टकलुआ के बाप आए जाए, हम अच्छे के कचर दिया है। हे भगवान, हमरे अंगनू भैया हाली से आए जाए, टकलुआ के बाप आए ना रहा है, और हम खसक लेई, ओकरे बाद में बूढ़ा काटे पइहैं। आओ ने हाल, ना हमरे लगे फोन की, ना हमरे बेटवा लगे फोन की, और बिटिया के बलाए लेते हैं। कोनो बात ना, अब की नानी चली गई ना, तो अब की ना छुट्टा छुएड़ा करवाए थे तो कहीं है का? का भवा माई? आ गया भैया, तू इनका अगोरत रहन, जाके अपने नानी से पूछ लो कि का भवा। माई, पहेली ना बुझाओ, साफ साफ बताओ का भवा? का टकलुआ के माई तुसे लड़त रही? ए भैया, ना तो चाय बनाई सवेरे सवेरे, ना खाना पानी बनाई। हाँ, तैयार होके जाती है अपने नैहरे। बताओ भैया, ना तुसे पूछी ना हमसे, अपने भैया के साथे तैयार होके जाती हैं। हाँ, तहार बहिन लोग गई हैं, हाँ, आई हैं यहीं बनावे खाए, तो कौन मतलब निकरे उनका सबका आवे का है? बताओ भैया, बूढ़ पुरनिया मनई हम, बुढ़ापा में गोझिया गुलगुला छानी चल के हम, आए तहार मौसी ओसी आई हैं, बुआ आई हैं, कतनी बेइज्जती हुए कि पतोह पठाई देहिन, नैहरे हम सबका बलाई लिहिन है। यही तो कहिए कि हमसे सबसे बनवाते हैं बलाइन है। ए, ऐसे कैसे चली जइहैं? हाँ? अब देखो का करी था हम उनके साथे, हाँ? ऐसे अपने मन का है? शांत रहा अम्मा, अब अच्छे का इन्हें कचरित हैं हम। अरे हमार बेटवा, यही तो हम चाहत रहन कि अच्छे का कचरी जाए आज। चली वही पाछे पाछे हमहू मजा ले आई। अच्छे का खूब कचरी जइहैं आज। आओ ले हाल, का जानी कहाँ भैया हमरे रहि गए हैं। अब भाई अइबो नाई किहिन, लड़कन का तैयार के काम कब से ठाड़ हैं। अम्मा, हाली चलो ना, कहाँ रहि गए मामा? भैया बैग वैग लिहा ठाड़ तो हैं, लेकिन मामा तोरे भैया अइबे नाई किहिन तो कहाँ चली जाई? अरे टकलवा माई, तनका यही लंगिया ताक तो, हमार बतिया सुन। ए मोरे माई रे माई, टकलवा बाप तो आ ही गए। भैया सुना सुना जरूरत नाई है, उठाओ डंडा और एका ई गोड़े से मुड़े तक काट डारो अच्छे का। हंचा नहीं तो किस दांत फाड़े, हैं? देखत ही रहा कि कब ये कूटी जाए, रह जाओ, हैं? अब चुप्पे में हम खसक लेबे, भैया हमरे अइहैं तो त्योहारी धई के चला जइहैं, हैं? नहीं तो हम कोनो बस वस टेम्पो वेम्पो पकड़ के निखर लियाबो। टकलवा चल, हैं? तीनों मेरा भाग ले, और उन्होंने का पांचों के यहाँ गोहराई ले, हैं? यही मेर भागना कि केउ पकड़ ना पावे। हाँ? का तू मेहरी का गुलाम होई गया? हाँ, ओका मारे पीटे आए रहो, झरियावे आए रहो, हाँ? कि ओका निपटावे आए रहो, हाँ? यह लग सुन ले, वह लग सुन ले, बात करत रहो, हाँ? नहीं तो, देखा भगवती का लूटो के सर से निबुक लिहिन। का भगवती का लूटो तोहे हैया माई हंगाए लई जाए, हाँ? बनाए के दिया तो तू ली जाओ रोज, हाँ? नहीं तो उपासे करवाई तुमसे, हाँ? जौन बौराई गयो है मेहरारू पीछे। बाप रे बाप, अब तो मायू हमरे रिसियाई गई। हैं? अब तो रोजे समोसा हमें बहिरन के खाए के परे, घर का खाना तो अब नाहिन रोजी हुए। अभी सब जनी होली करे, हैं, 10 रोज पहलन से अच्छे के होली खूब करइबे, हैं, इतना बढ़िया पेंट घोरन है ना कि छुटबो ना करे, हैं, ई अगले साल तक रगड़ रगड़ के छोड़इहैं होली भर। ए पतोहिया, कहाँ मर गई रे तीनों का तीनों? हियाँ आओ। छोटकी बुढ़ंचा कुछ गोहरावती हैं। आई था अम्मा। बड़की जिज्जी कहाँ मरी गई, हैं? ई नाई कि जाई हमहीं सुन ले आई। हाँ, यहाँ गाय भैंसी का चारा पानी करे, हैं? चलो देखी का फरमाइश करती बुढ़ंचा। का हाली से लुकवाए दीन जाए और बुढ़ंचा का फरमाइश सुना जाए। का हो सासू अम्मा? जब नंद लोग तोहरे आवत ही तो जाओ बढ़िया बढ़िया बनाई डारो पकौड़ी अकौड़ी। हाँ, कब्बा नाई गए हैं अंगनू भैया लावे उन्हें सबका। ठीक है सासू अम्मा, जौन आज्ञा देबो काहे ना होई। मझिला जिज्जी, बड़की जिज्जी तो है ही नहीं। चलो ऐसा पकौड़ी बनावा जाए ना कि जीवन में कब्बो ना भुलाए, हाँ, कि कतना बढ़िया पकौड़ी खाएन। हाँ, हाँ, छोटका एकदम सही बात कही, वह हमरो विचार है। चलो हाली से। बहनी, कम से कम इनके सबके अकिल बुद्धि तो आवा, हाँ, कि नंद लोग आवत है, सेवा सत्कार करे के चाही। कबो कबो इनके सबके बहुत अकिल फैलत है। चलो नंद रानी, आज तुहू याद करबो, हाँ, कि केहू खातिर पकौड़ी खाएन है। तुहे सबका देख के बहुत खुशी भई कि नंदरानी खातिर अतना ही तू सब बनावत चुनावत हो, अतना उनके सेवा करे में लागी है यू। अरे बड़की जिज्जी, अब्बा जब अपने हाथे से खवइबे ना, तब और तुहे नीक लागे। हाँ बहिनी, नंदरानी के सेवा करे चाही, मान बाभन हुआ अपन सबका, हाँ, सेवा करे ना, तो ओका हमें सबका पुण्य मिले। चलो बहिनी, आवत होइहैं बहिनी लोग आए, हम चले थे, तू सब है अपन सब सामान लेके आओ, जोन खाए पिए वाला है। हाँ बड़की जिज्जी, तू जा, हम सब लेके आई थे। हाँ, मझिला जिज्जी, तैयार हो जाओ अपने मिशन पे। हाँ बहिनी, बहुत देर से अगोरित है, आज इन्हें सबका सजवाइब बढ़िया। हाँ, जनिया केहू का हाथे का आज हम खायन है। बैठो बहिनी तू सब है, अब तहार मझिला भौजी, छोटकी भौजी बढ़िया लेके आई हैं चाय नाश्ता, हाँ, पानी वानी, हाँ, बढ़िया सेवा करे में यहाँ लाग हैं तहार सबका, जमकर व्यवस्था करत हैं। टेम्पो से आए हुए बहिनी? नाहीं अम्मा, कहाँ टेम्पो से आए पाए भाई, अंगनू भैया हमरे घरे पहुँचबे ना कीन। हमरे घर का हालत बहुत बेकार होइ गा रहा, जल्दी से लड़कियन का लेके भाग आयन। बूढ़ा हमरे वहीं नाहीं देते हैं अम्मा, कौनो मेर से भागन है। अम्मा तू चिंता ना करो, सब ठीक होइ जाए, हाँ? टकलवा के बाप हमरे कुछ बोलिहैं ना। बहिनी लड़कवन का बलौती होते पकौड़ी सकौड़ी खाए लेते। ए अम्मा, लड़कवन का कवन भीड़ पड़ी है, हाँ? वही सब कौन गरम गरम पकौड़ी खात है, सेराव जाए तब खाए ले हैं। लाया अरे पतोहिया, कतना देर लगइबे, हाँ? सब तैयार किहे रहे तब अतना टाइम लागत है। आवत ही बहिनी पानी वानी लइके आए। हाँ, और हाल चाल का सब बढ़िया है? हाँ भौजी, सब बढ़िया है। कौन का नाई लाए बहिनी का? भौजी कुल आए हैं, आठों लड़के हमरे आए हैं, कुल खेलत होइहैं, वहीं बहरा खा के मुहारवा पइहैं, जानते हैं उन्हों के निनवार लड़के हैं। ए बच्ची, तब तक तू सब पकौड़ी उकौड़ी खा और बढ़िया स्पेशल डिश लइके आवत ही छोटका। आज पतोहिया हमार तहार सबका जमके सेवा करिहैं, याद करबो कि हमार छोटका भौजी, मझिला भौजी हमार सेवा किहा रहीन। अरे अम्मा, बड़की भौजी तो हरदम सेवा करते रहीन, यह सोची था कि मझिला भौजी और छोटकी भौजी काहे इतना मुहानी हैं। अरे बिट्टी, थोड़ी देर में अब पता चल जाए। इधर पतोहिया, तब तक दोनों खाएं। अम्मा रुक जाओ, देखी छोटकी भौजी कौन स्पेशल डिश लइके आवत हैं। खाओ, अब्बा लइके आवत हैं छोटका। अरे छोटकी लाओ, जौन तू बना लेके आयो, दई दे, खाए लिए कुल। दीत है सासू अम्मा, सबर के फल मीठा हुअत है। हाँ, जितना सबर करिहैं उतना बढ़िया पइहैं। इतना दिन पहले होली करे आई तो होली तो बढ़िया से करइबे करबै। बहनी, इनका व्यवहार कुछ हमें सही नहीं लागत है। तू अन्ना से परेशान होती है। अरे ऐसा नहीं है, यहू कुल हम सबका मुहाती हैं। मझिला जिज्जी, पकौड़ी तू अपने हाथे से खवाओ, हाँ, और हम आपन जौन बनाए हैं ओका खवाई थे। अरे अम्मा रे अम्मा, ई तो बाल्टी भर अम्मा रंग नहुआए दिन, झड़वाए दिन अम्मा। अरे मोरी मैया रे मैया, ई कौन मेर का पकौड़ी है? अरे अम्मा, मुहवा बरा जात है। जनी। हाँ, जब ले मोंगरा ना परे, तब ले तहार सबका अकिल ना पसरे। अब ले मझला जीजी, भाग कुल छोड़ छाड़ के। बिट्टी है, काहे दोनों जनी उलट गइउ? अम्मा, ये सब है, ये झूर मिर्चा के पकौड़ी खा ली ना, यही से उलट गई। जाए तो हम चीनी लेके आई था। तो बहनी, हमें छोटकी मझली का सोचन कि खुशी मन से सेवा करथिन ननदेन का, लेकिन बहनी देखो, हाँ, ये कुल यहू में दुश्मनी अदा कर डारिन। हमारे प्यारे दर्शक भैया बहनी लोग, आप सबका ये वीडियो कैसा लगा, कमेंट में जरूर बताओ, और आप सबका एडवांस में हैप्पी होली।